देखा, भगतवा का हम तू बहुत गलत समझा जाता है, मुला अपने तोरे पीछे में कितना बेचारा मदद करता है। अभी जगह हम तो ओका दलाल समझत रहे। का हम लखत किया, ओका बेचारे देखा। काका, मारा जिन, काम होइ गया है। होइ गया है? हाँ। का कहे? कहेन साहब 10,000 रुपये लागे, छोड़ दे बीड़ी। साहब। हाँ? बहुत गरीब हैं काका। तो? 2000 रुपये दे, अल्लाह ही छोड़ दे। अरे, कहे कुछ और बढ़ाए दे। अरे, और ना ले, हाँ, सुरती सुपारी ना बची उनके लिए, पूरा झार के लावत है। काहे छोड़ दी तोका? एक काम करो, लइ जा दोनों मिलक साहब। चला। लइ जा, तुरंत बंद करो, पच्चीसन लाठी मारे, बैंक में आके यहाँ फ्रॉडगिरी करता है तुझसे। चला थाना में तो भाई गोदा गोदा पड़े, तोरे समझ में आए, जो तू गया है बैंक में फ्रॉड करे। उखिया हमका लागत है कौनो तोड़त ही का एमा के, एमा कम होइ गई बा और सब में सही है। तो लागत है रखावे के पड़े का हमका। साहब के का बैठाए के आवत हैं। साहब छोड़ देते, गलती न करब अब। जो मारे बैठा रहा। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। साहब, कहाँ इनका जो निकल गया था? अरे नहीं, दुई मुजरिम है, इनका थाने लइ जात ही। बताओ, बैंक में जाके फ्रॉड करत रहेन, फर्जी पैसा निकारत रहेन। ओ बाबूलाल काका, तू कहाँ, तू बैंक में यार फ्रॉड करे चला गया है? अरे भैया, ये ही सारे चलते सब भा है। ई साला न जनी कहाँ पासबुक पाइस है? हाँ, हाँ। कहता है बाबू, चला ना 50-55 हजार रुपया चला निकाल लेन जाए। और ये भैया फंस गए हम। अच्छा काका, कहते साहब, हाँ? 2 मिनट इनसे बतला सकी थे? बतला ले। काका, आवा हम तो। का बा? कहत ही काका। हाँ बेटवा। साहब समाज जमत बहुत। हाँ। कहते तो बात करित, लै दे कुछ छोड़ देतेन। अरे बेटवा, चरौरी बिनती करते कौन जतन छोड़ देतेन ठीक रहन, ना तो बापा पूत फंस गया ही जनते है, पूरा गौना जोना थूक है हमारे सबके ऊपर। चला ठीक है, तू ही खड़ा रहा, हम बतलाई का हिसाब से, हैं? जा। ठीक है। का भाई बताओ, तोहरे ग्रुप में कै चोर हैं? अरे साहेब, हम ग्रुप व्रुप ना चलाई तो जौन। मतलब अकेले चोरी करते हैं? नाही साहेब, चोरी वोरी ना करी हम, बहुत सीधा लौंडा है। ए फराडिया, भाग तो हमू चल, जा अपने काका के लगे जा, भाग। कहत है साहेब। का कहे? बुढ़ापा आदमी है, इनका वैसे ले दे कुछ छोड़ देते, कहे से जानता बहुत बेइज्जती हुई, बहुत सीधा आदमी है। तो का बा, क्लोज में है का तोहरे? हाँ, हमरे पड़ोसी ने है। चला ठीक है, बाकी हमका जनता है, अब समझ ले, अब जा बात कर ले और का बताई। ठीक है साहब, ठीक है। जा। देखा, भगतवा का हम तू बहुत गलत समझा जाता है, मुला अपने तोरे पीछे में कितना बेचारा मदद करता है। अभी जगह हम तो ओका दलाल समझत रहे। का हम लखत किया, ओका बेचारे देखा। काका, मारा जिन, काम होइ गया है। होइ गया है? हाँ। का कहे? कहेन साहब 10,000 रुपये लागे, छोड़ दे बीड़ी। का करबे? बाबू देखा, हम तो ये कहा था ही ना, 10,000 रुपये दे डावा तू। अब काहे का नहीं जानते है, अबे बियाह गवन करे का है, गाँव में पूरा भद्दगी फैल जाए ना हमारे वहाँ जाके। और वो बैंकिंग मैटर है, 6 साल के लिए जेल होए और मारा जाबे अलग से। बाबू का 6 साल हम रणुगे रहब अगर जेल में चला जाब तब? फालतू जिन बोला सारे, भैया जानता है। हाँ काका। कौनो जतन तो दो तीन घरे मांगे पैसा कर्जा, हम धान वान में खाद छीटे, अब 10,000 रुपये कहाँ से इकट्ठा करी बताओ? अब आई नाली ना। हियाँ तो नहीं ना। चला फिर हम दई के छोड़वा देते तो हमके घरे दई दे। अरे भैया, तोसी नेक के मनैया है। ठीक है ना? दे ते छूट जाए, जमात खत्म हो। अरे यार काका, हमरे गाँव के है, तू दिक्कत जिन ले, एको पैसा के हमरे रहते हुए। देख लिया। ठीक है, हम साहब को बतला के भेज देते फिर। ठीक है भैया, बतला लेते, ठीक है, रहा। बाबू हो। हाँ। एक हफ्ता में लड़की देख के तुरंत हमार बियाह कराए दे। ससुर के नाती है लागी है। साहब। हाँ? बहुत गरीब हैं काका। तो? 2000 रुपये दे, अल्लाह ही छोड़ दे। अरे, कहे कुछ और बढ़ाए दे। अरे, और ना ले, हाँ, सुरती सुपारी ना बची उनके लिए, पूरा झार के लावत है। चला ठीक है, अब इनका सब एक समझाए दे, अगर अबकी पकड़ पाए ना, छोड़ब ना, लई जाए बंद के बहुत मारब। ना, इनका सब समझाए देब हम। साहब, कुछ हमको दे दे। अरे यार, बताओ तो, अब ऐसे कम देवाए यार, तुहू दे दे। चला ठीक है साहब। ठीक है साहब, नमस्ते हैं। नमस्ते। का बताए, बैटरी खराब हो गया का? अरे यार, बारिश में बैटरी उतर गया था। अरे साहब, लगवा ले ओकरा, नहीं तो कस बे कौन पैसा कमी है? अरे लगवा ले यार। बाबू। का हो? हाँ। साहब का भेज दीन। अच्छा। अब तू चला हमका घरे, आप हमका पैसा दे दे। यहीं लगते ना? तो और का, हम जानतो यही लगते ना, यही लगते ना, हम दी नहीं। एक दो रोज बेटा रुक जाता, जुगाड़ कर ली, बस हम तुरंत दे देतो है। अरे यार काका, ये यार देख ले। अरे कुछ है दे दे, 5000 बाद दे दे, 5000 बाद दे दे। चला। चला। कहत ही बाबू। हाँ। उनका कह तो देहा पैसो दे क्या? हाँ। और कहाँ पैसो रखे है जौन देबे उनका? बेटा, इहो सही कहता, हाल लेन कहाँ से दे पैसा है? रुका बाबू, हम दिमाग लगावत है। कौन दिमाग तू लगावत है? एक जगह दिमाग लगाए रहो, चला गए थाने तक पहुँच गए साले नहीं के। काका मारा के। अरे, ऐसे बोलता है यहाँ। बाबू, तू शांत रह। अरे बाबू, अरे बाबू। का बा रे? अरे बाबू, हमार पेट बहुत तेज पिराए लाग। अरे अबे सही रहे रे लौंडे ते। अरे बाबू, हमका लागत गैस बन गया है, अरे भैया, पेट पिराए लाग, इमरजेंसी। अरे बाबू हो। सही, बैठ जा, बैठ, बैठ। तब हमका नहीं तो निपुर जाब लागत है। भैया, मदद कर देता है, ठीक है, रहना है। तुरंत हम लेके आवत है गाड़ी घरे, जा, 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 भाग, जा। हाँ। बहुत तेज पेट पिरात है। कैसे तुरंते पिराए लाग? बाबू जानते ना, ई सब नाटक के है हम। देखा हो बहन गाड़ी लावे, हम तो आओ चली भाग चली घरे, बच गए ना पैसा 5000 रुपये। हाँ बेटवा, दिमाग तो अच्छा लगावत या। केथा बिना मार। अब है जब गाड़िया ले घरे पहुँचे तब का करबो? हाँ यार बाबू, हम तो तनिको सोचबे न भाई। सोचबे न भाई, चला चुप्पे घरे, साले नहीं के। चल निकल। चला। अरे यार बाबू, चलबे का? हियाँ खड़ा होने नहीं आ रहा था। कहाँ थे लौंडे? हाँ। यही साइकिलिया खड़ी रही, का होई? हाँ ना वहीं बा, ना यहीं अकेले के साइकिलिया। बाबू, बतिया सही कहा था। बाबू हो, हाँ। ई बहरवासु काम ना है ना। हाँ। ई अपने गाँव में साले कौनो चोर है। बतावा, कुछ देर के ताईं मैं नहीं घरे से डोल जाए, जो ना साइकिलिन गायब कर देंगे। उनका सबके इतनी बड़ी निगाह। तो बाबू, गाँव जाई, जो ना हम पता कइ के आवत है, अगर जेकरे के लगे मिले, हाँ। मार मार हाथ गोड़ तोड़ डाऊ हम सारे को, ये जान ले। ए, एक बात। का भा? ए, साले, बैंक में साइकिल ये छोड़ के आया बाटू। हाँ यार बाबू। बस ससुर नाती। तोरे सुध साखर हाथ कुछ? अरे तू भुलाई के रहा, मैं तब तो साहब के दू चक्का बैठ के थाने जात रहा। रुका, पैंट पहन ली, जात है लेके आई थी हम। जा, पहुँच जाओ जल्दी, जल्दी तुरंत लेके आओ साइकिल। काका हो। कस भैया? यार, तोहरे बेटवा के तबियतियो खराब है यार, गड़िया हमरे भैकरा लग चला गया हूँ। गड़िया है ना भैया, का बताई हम, रुका रहत बताई। बाबू हो, हमार पैंटो ना। अरे लौंडा, अरे तबियतियो। बाबू, बहुत तेज पेट में पिरात बा बाबू। अरे फराडी बे, मतलब अबे अंदर से आओ तो सही रहो, सही रहो, हाँ? हमका देखते मान, अरे बाबू, पेट पिरात गया, हाँ? पेट पिरात गया, साले हमका बहाना बतावत है, हाँ? ना, ना भैया। नौटंकी करे है तू? नौटंकी ना करे, गैसिये ही बनी रही, दाबे ना हमका लागत निकल। गैसिये निकलिए, गैसी से इतना तेज पेट नहीं पिरात। नहीं हम कुछ ना जान काका, हमका पैसा वहीं चाहिए, वहीं चाहिए बस। नौटंकी दादी ने हम बहुत देख ली। अरे भैया, जुगाड़ कर दे तू ससुर नाती, और हमका शर्म आवत या। कौन इज्जत रह गया हमारे साले? मतलब सही सी बहाना कह रहे हैं ना हुआ। हमका पहले तो बहाना करे का था। नाही बाबू, तो देखे तो पेटवा कई टाइट भरा है। तो सारे होता भरम सही हो जाओ तू। बाबू। अरे यार काका, अब हमका पढ़ावा जिन ज्यादा, ठीक है ना, हम जानते हैं तू हमसे ज्यादा पढ़े यार, हमसे एजेड है, हमका हमारा पैसा दे दे, हम चली अपने घरे। अरे यार भैया, एक दिन मोहलत दे दे, हम दे देब तोहार सब पैसवा। अरे यार काका, अबे कहे जान था, चला घरे देते ही 5000, अब कहा था एक दिन मोहलत दे दे। अरे यार भैया, एको पैसा नान जान ले, सब्जी लावे के पैसा नान हमरे भाई। अरे यार काका, बताया हमका तीन पाँच, ना छोड़ा हो तो 6 साल के अंदर जाते और खाते अलग से 20 लाठी। अब बताओ तो, अब हमरे एको पैसा ना यार। अरे बेटवा, हो जाए तो जुगाड़ कर दे, हम दे दे पैसा तो है बस। अरे यार काका, वो यार तो कसबे के नवे छोड़ाए हुए तबो ठीक रहन। अरे यार हाथी भाई। इस बेटवा पैदा के है और कहा था पैसे ना आया है। अरे यार भाई, ऐस काहे बोलता है यार भैया, 2-4 साल में दे देंगे बाबू हमरे पे। चल, चल नाती। मतलब? 4 साल में मतलब ये का, ई नहीं ना कमाई धमाई तो इनका दे दी पैसा जल्दी। को का मतलब देबे न करबे तू, 2-4 साल बताओ तो। हम भैया पैसा देब तोहका, 2-4 रोज तू खाली रुक जा बस। चला ठीक है, रुक जाता ही। हाँ। 4 रोज कहा था, हम 5 रोज रुक जाते हैं। ठीक है, ठीक है। लेकिन पैसा हमारा मिल जाए के चाहिए। ठीक है, ठीक है। हाँ। एक तो आपन पैसो लगाए छोड़ा, तोका सब जने को तीन पाँच बतावा। जाए दे बाबू, ऐसे ही मांगे, रोज नया नया बहाना बताए रहे, पैसा ना दे। नया नया बहाना, ससुर नाती तोहरी जाति हमार सारे मारबे, नाक कटा देबे, कितनी बदनामी होत है। हैं? तो इतने में हमारे मिला ही तोका जौन कहती देखा ठोंका था। मतलब खा कमा के जिन कहा। हुआँ ओकरे सामने जौन कला कैले है साले। पेट पिरात है तो का होता है हमरे? जा, आपन साइकिल ले आवा, हम जाबो ना लावे, बता दे। बस चला जा, चुप्पे साइकिल लेके आया तू साले। अब हम कतौ ना जाब। खेलावन, खेलावन वर्मा, अरे कोई है घर में? का भैया? हम बैंक से आए ही। अरे साहब, अबे हमका पैसा वैसा ना निकलवावे के बा। अरे हम ये तो आप पैसा निकाले नहीं आए। तो? खेलावन 50,000 रुपया बैंक से लोन ले रहे हैं। लोन लेहत रहे साहब, लेकिन जमा कइ देहे होइहैं वो, हमसे कइयो बार पैसा लइ गया हाँ घरे से। अरे लोन जमा नहीं भा बा। साहेब, वो हमसे 20-20, 30-30 हजार रुपया हर महीना लइ जात रहन कि हम लोन जमा करे का है। अरे तो का करी, अब हम ओका तोरे पैसा के पता लगाई? बैंक तक पैसा पहुँचे नहीं बा। अरे तो का होइ गया पैसवा? अरे अब का होइ गया, ओका अपने खेलावन से पूछा। चलो ठीक है साहेब, अइहें पूछब का करी अब। हाँ तो एका जमा करा ना तत्काल। चलो ठीक है, आवा उनसे पूछी पहिले का कर डाइन पैसा, तो फिर जमा कराऊ। अब इतना जल्दी व्यवस्था ना कइ लेब हम। चलो ठीक है, उनके नाम पे नोटिस जारी होइ गए बा। अच्छा साहेब। अगर पैसा ना जमा करत जात जाबा तो ई घर दुआर होइ जाए कुड़की, बता देता ही। नाहीं साहेब, अबे कुड़की जिन करा, थोड़ के थामे रहा कौनो तरह। देखा हम पूछब का कर डाइन, सब पैसवा ना कई जाने इकट्ठे होइ जाए, जमा कइ देई। हाँ, इतना दिन से बताओ ले, 4 साल होइ गया बाटे। अब 4 साल के पैसा जौन आटे मजे के होइ गया बा। हम सोचे सब जमा कइ डाए होइहैं, घरे से तो लइ जात रहन हमेशा, पता नहीं के का दइ देत रहन सब पैसा। शराब वराब पियत हन का? हाँ साहेब, पियत हन तो। बस गए, सारा पैसा ठेका पे जमा होइ गया बाटे, बैंक नहीं पहुँचा बाटे। ओका तो हम ध्यान ना दिन, कबो रसीद वसीद उनसे ना मांगे। हाँ, बैंक में जमा होए तो रसीद तो मिले। एक चलो काम ठीक करो, जमा करा दो ना भाई, 2 दिन के टाइम ही है, घर दुआर कुड़की होई, हम जानित ना है। अरे साहेब, 2 दिन में इतना पैसा हम कैसे इकट्ठा कइ लेब? अरे भाई, तो का हम यहाँ 10 दिन के टाइम दे देबे? हमरे ऊपर अधिकारी यहाँ दबाव पड़त है, तो भाग के आए नहीं, हमरे कटहर कुकुर ना काटे रहन, मतलब पगलान कुकुर की तोरे दुआरे चला जाओ। चलो ठीक है साहेब, कतहूँ से व्यवस्था करब। ठीक है। हाँ, मैं तो इनका आज हम बताई थे, बतावा है, कह नाई हमसे पैसा लइके गएन, कहन जमा कइ देबे हम, जमा करे भी न लइ गया। हाँ।